हेलो, हाँ बाबू, कहत ही नाना खिया पहुँच आए, गौना में उनकरे बस घरे या पहुँच जाब तो फोन लगाउब। ठीक है बाबू, ठीक। अरे, हियाँ पागलों का गाँव लिखा है, देखी तो आगे सरेख मिलत कि सारे सब पगला ही मिलत ही। अरे भैया, आगे से हटा, जल्दी जाते बजारे। बजारे जा चाहे ससुरारी, तू पहले ही बतावा, साइकिलिया पे काहे बैठ के नहीं जाता? साइकिलिया काहे अपने मुड़वा पे लेहे है यार तू? अरे यार भैया, तोका का बताई, रोज हम एकरे ऊपर बैठ के जाते, ई थक गई है आज, आज यही से का हम अपने ऊपर लाद के लेके जाते ही। चला ठीक है भैया, साइकिलिया अपने मुड़वा पे ले आई, लेकिन चप्पलवा काहे मुड़वा मुहना में बान्हे अहा अपने? तू यार अहा एकदम बकचोद है। हम चाहे मुड़े में बान्ही चाहे गोड़े में, अच्छा चप्पल पहन के चलो, घिसी ना, घिसी तो नवा लेके पड़ी ना। हाँ। यही सब मुड़े में बान्हे, घिसा ही ना, ठीक है ना? सब एकदम पागल है यार, तू बकचोद है, तोसे बात करब नहीं। तू अपन काम देखा, हमका ना बतावा, हम जहाँ जाते जाए दे जैसे, ठीक है ना? सारे। त भैया काहे नाचत है? वो हमार हाथ टूट गयो भैया, यही से हम नाचत है। भैया तोर हथवा कैसे टूटा? खंभवा हमका लड़ाई देहे। अच्छा। लेकिन भैया तू काहे नाचत है? हम सोचे भैया कोनो खुशी की बात होई, खातिर हमहू नाचे लगे संगे। खुशी की बात धब्बे ही है। का भवा खुशी की बात? हमका बैठे बैठे खाना मिलता है, हाँ, खाना ना निकाले के पड़ता है, ना कोनो काम करे के पड़ता है, बैठे बैठे खाना खाए मिलता है। जौन तोर हथवा टूट गया बा? हाँ। तू निकल गया पगला ही हमका लागत है। का मेरी किट्टो गिलहरी, का हाल बा तोहरे अम्मा के? तोहरे अम्मा के त ठीके होई, तोहार का हाल बा? तू त हमरे सामने न बैठी है, तोहरो हाल ठीक होई। तोहरे मौसी का हाल बा? मौसी तोहरे सदिया होई कि नहीं? नहीं भाई हो, तब तो अपने ननद से कह दे, तू हमार बियाह करा दे, देखा मौर और खरीद ले ही, कहीं बियाह करा दे तू अपने नाना से। ना बोले तोरे नाना के चपबो करब, ना मानेन तो। अपने नाना से कह दे, हम दहेज वहेज कुछ लेबो ना, बस दो तीन ठी फॉर्च्यूनर देवाए देही बस। के यहाँ बे ते जो हमार शादी की बात हम डिस्टर्ब करता है? अरे भैया, तू भैंसी से शादी करबे? अरे तू का जाना, एकरे मौसी मा बचपन के प्यार है। एकरे मौसी से लड़की उड़की नहीं मिलिन तोका प्यार करे खातिर? लड़की तू प्यार के बारे में का जाना? शाहजहां। हाँ। ताजमहल बनवाए देन प्यार के चक्कर में। हम एकरे मौसी खातिर तबेला बनवाए देबे। चला, तू एकरे मौसी से प्यारे ही करत रहबा। तू जा। मेरी किट्टो गिलहरी, गुस्सा मत होना, तुम अपने मौसी से बात कर लेना। तेरी मौसी चना चबावे। का हो बाबू? अरे तो ठंडी में गर्मी लागत है। अरे यार बाबू, का बताई, हमका इतनी तेज गर्मी लागत है, यही से हम साल ओढ़ के बैठा है। जौन दिन बीमार हो जाए, वो दिन झेले के हमका पड़ी। अरे यार बाबू, तू बीमार ना हो भाई, जानत है ना, साल ओढ़े, हमरे गर्मी लगबे ना करी। निपुरते बाद मुंह बाहर चल देबा। नाही, कुछ ना होई बाबू हमका। नाना नमस्ते। का भा नाना, काहे खातिर मारे है? भाई सारे जांगर चोर, तोका हमार पैर छुए चाहिए, तोर हम नाना है, तो पूरा संस्कार भूल गा है। नाना गलती हुई, माफ कइ दे। मामा नमस्ते। नमस्ते, नमस्ते। कहा थे मामा, आप काहे साल ओढ़े हैं? उ ना भाई ने हमका गरमत बहुत रहा, नहीं हम साल ओढ़े हैं। चला ठीक है मामा, साल ओढ़े है, ठीक है, लेकिन हमारे बहुत तेज नाना भूख ले, कुछ खाना हो तो खाए दे देता, खाए ले। तोर भूख लगी है, जे कुछ खा ले आओ, आ तू बैठा। का नाती, तोरे घरे वाले सब ठीक है कि नहीं? हाँ, सब केहू ठीक है ना। तो का दिन गेहूं कटवाई चलता है, कटान उटान की नहीं को भी का? हाँ, लकड़ैया वाला कट गया है। ला भाई ने खनवा। ला खा ले। बाबा खाना लेके आइए। का नाना, तू सुबह यही खा था का? एकदम ब्रांडेड खाना है। केथा के रोटिया अटै? रोटी नहीं आई। हाँ। पिज्जा, पिज्जा। पिज्जा अटै? हाँ। अच्छा। खाई लो का तू। हम ये सब ना खाबे, ठीक? तू से पगला ही है यार। गोबरे के रोटी खाई यहाँ, ये हम तो रही है। गोबर ना है बच्चा, वो पिज्जा है यार। पिज्जा अटै। अरे मामा, पिज्जा ना है, गोबरे के रोटी है, पागल है तू सबे। ये खाता हमका लागत, ये खातिर मऊ खिया बता है। हाँ बाबू, हाँ, कहा थे नाना खिया आए तो मामा देखा थे साल ओढ़ के बैठा रहे। हाँ, हाँ। और नाना खिया तो देखा ले पूरा उनकर गौना पागल है। हाँ, ऊपरी की रोटी खाई दे तो कहत है, "ये हमसे खाई तो ये तू खियाओ।" हाँ, हाँ, तो चला ठीक है बाबू, हम घरे आवत है, ठीक, हियाँ हम अउबे न करब, हियाँ सब पागल है, पागल गाँव हियाँ नाम ही है एकर। ठीक है बाबू, ठीक।